कहो चाचा। कहो। देखात नाहीं का तोहे चापे आवत है? कहो, का हुआ जो देखात रहे? का हुआ? कुछ नहीं। भौजी मारेस का? नहीं तो। ये हरियन का गोल्ड मेडल लेवे जात है, दौड़त। जात रहे पड़िया अपन देखे। ये चाचा। का बचई? ई तोहरे हो का कुल भैंसी? हाँ, ई कुल हमरे ही है। बेचबा कोई महीस? बेचब तो, लेकिन हाँ, वो भैंसी बेचब। अरे, वो तो चाची हो, भैंस कहाँ बा? नहीं, वो भाई बेचब। ए चाचा, उतने भरे पैसा ना है ना अपने पास भाई, चल रे। अरे, वो कहे बेचे? अरे, तू लेके जा, पैसा के चिंता जिन करा, जवन काम परे हम और पैसा दे तोहका, रोज गुजरी खूंटा तोरा आए रहा था। रुको, रहा नदी गढ़, हम तोहका बताई बेचवाई भैंस, रुका। ए चाचा, फिर खूंटा तोराई गइली है। चल, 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 चल। अरे भाई। हे त्रिभुवन। हाँ संकट, हाँ? देखा दिया नीमन नीमन भैंस। अरे यार सिंहिया देखा, छोट के गोल गोल बा। अरे लेकिन होए की कर यार ई? इही गौवा में केहू खोए, रुका देखी, केहू देखात नाहीं। हे, आ का खड़ा है मर्दवा सीधा खम्भा यस। चला, चला, पूछल जाए यार, जम गए तो ले लिहल जाए। तुरंत ही भावा छोड़ के लेके चलबा घरे की। चला, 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 चला। दौड़े फायदा ना है, चला। गोदी में खिला भैया के। ए भैया, नमस्ते। नमस्कार भैया। भैया, भैया। भैया। भैंस तो है रे। अरे हाँ, भैंस हमहू देखत हई, लेकिन भैया, आज तो हम दुई गोड़े का भी भैंस देखे हैं। अरे भाई साहब, गाँव के बलिहारी है, जौन तू दुई गोड़े के भैंस देखे है। इहाँ मनबन भइवा चार गोड़े के, छह गोड़े के, तीन गोड़े के, डेढ़ गोड़े के, यहाँ तक एक गोड़े के भैंस मिल जाई। भइया, बड़ा अजीब गाँव बा तोहार। तब का, मजाक समझे है का? अच्छा, ई बतावा। तू कुल छोड़ा, भैंसिया बेचबा? सोचत ही आज बेचिन दे क्या भैंसिया? हाँ, हाँ, भैंस बिचाए। तो दमवा का लगाए भइया, सीधा सीधा बात पे आवे। दमवा 50,000 है, 50,000। 50,000? हाँ भइया, 50,000 से ज्यादा न ले भाई। ना मर्दवा, नहीं तो इतने में तो हम घरे ट्रैक्टर एक जोताई दे देई, खादी झुलनी बनवा ले, खादी पान एक दे देई, कतौ गोमती खोलवाई देई, चाय पान बेची। ए भइया सुना, सही सही बतावा कितना लेबा? लेई वाला दाम बताओ, लेई वाला। लेई वाला बताई? हाँ। अच्छा, तुसे पहली बार हमें लागत आया हुआ है गाँव हमरे। हाँ भइया, हाँ, हाँ। परेशानो दिखाता है ज्यादा। हाँ भाई, का करल जाए? हेरत हेरत भाई साहब, आज एक हफ्ता से भैंस हेरत है, जमीन नाहीं है, तोहार जमी है। उहे चौराहा पे एक जनी मिल गई ना, काला है, गाँव में ढेर भैंस बाटे, वही नाते चली आओ। अरे भाई साहब, एक से एक भैंस नहीं, कुल निकल गई, गिनी चुनी भैंस बची यहीं, कौन सा के हमारा ऊपर। हाँ भइया, जेकर बढ़िया भैंस रहा तो ओकर जल्दी निकल जात है। हाँ, बताओ नहीं, भइया, अब का लेबा? हमार तो भाई साहब नंबर एक भैंस दिखाते ही हुए यार, बहुत उसे अगर झेले है, बहुत परेशान है, तो एक काम करा। हाँ। यही ले बने। हाँ, ये। तो देखा भाई, ज्यादा कम तो ना कर पाओ, लेकिन उसे अपन है, एक काम करे, दुई पैसा ऊपर, दुई पैसा नीचे करके ले जाए यार भैंस तो। ला भइया, तुरंत। हाँ, अरे तुरंत दे। ये देखा, एक पैसा, ये दुई पैसा ऊपर और दुई पैसा नीचे। हला। का भा? लेवइया ना आई हाथ के का तुसे? अरे नहीं भइया, भैंस लेब हम। तो मतलब कहला है कि दुई पैसा ऊपर, दुई पैसा नीचे कइके दे दे। हम चूतिया उतिया दिखाते कि लंठ है हम। अरे भइया, अइसन काहे बोलत अपने बारे में? आप इंटेलिजेंट हैं भइया। हाँ। हाँ। सीधा सीधा बोला, कितना दे दे। हाँ। बात खत्म कर। सीधा सीधा भाई साहब, देखा, जवन हमार बात कह देत ही, उ जान ल पत्थर के लकीर होइ जाए। बोला। 500 रुपया दे के ले जा और तुरंत छोड़ के ले जा भाई। अरे हला भइया, हला रखा। जय लक्ष्मी माई, काम किया भाई, ध्यान दी है। का ध्यान दी? केहू से बताए जिन फलाने भैंस बेचे हैं। काहे भाई? अरे भाई साहब, इतना कर्जा अब हमरे ऊपर है, जान यही सारे पूरे गाँव वाले छाप पर ही हमरे ही हैं। बिल्कुल सही कहता भाई। तो भाई जाने नहीं पावे, गत्ते से छोड़ा और आराम से लेके निकल जा। ठीक बा भइया, जा, जा। जा भइया, आप जाए। आवत ही तब तक भैंस हट जाए चाहिए। ठीक बा भइया। हाँ, जा, हाँ। जा भइया, जा। हाँ, जा, जा, हम ले चला जा, कौनो दिक्कत ना। कट्ठा? आरती। आओ, आओ। चल रे। ए, रुका, रुका। क्या है भाई? कहाँ लइ जात है भैया भैंसिया? खरीदे है भाई, चोरी का थोड़ी लइ जात है। कैसी खरीदे भाई? अरे गाँव में खरीदे है। अच्छा, भैंस हमार और बेचत केउ और बे? के है भैया, कैसी खरीदे है, बताओ तो। तो हाँ, ए, 500 रुपया में खरीदे ले, 500 रुपया में। 500 रुपया में खरीदे है, 500 रुपया में मुर्गी मुर्गा नाहीं आवत। और हाथी भैंस लइ जाता हमार, 6 लीटर दूध दे तू। ए भैया, 10 पैसा खरीदी, तोहसे लेना देना बा का? हमार भैंस हो, हम पैसा गिन के लेके जाते, जा तू अपने रास्ता, चले। ए, रुका ता, खरीदे है, चोरा के लइ जाता, वहाँ पचलती बोलाई जाए ही गाँव में, समझा ना? अरे यार, एक जनी बेचेन है यार भाई। के बेचे? चला बतावा ता। चला। भैंस हमार, चल पहले खूंटा क बान्हा। चला। चला बान्हा पहले खूंटा क। चल, चल। ये देख, सरकटाई फैली थी। अरे यार, का करत है भाई साहब? खरीदे, पैसा दे है। पहले खूंटा क बान्हा और बताओ हमें के बेचे तो है। अब चला। अब चला दिखाओ। अब यही तो रहा यार भाई, देखात ना। 500 रुपये तो आज घाड़े है, लेकिन सोचत है यार, कौने ठेका प जाई? महुआ पी, लमकी पिए पिए तो मानब रहे आज हम एक हफ्ता पूरे पियाज बुझाई। देखा, ये बा भैया। है, है। अब चला। या बा। अरे, तै बेचे हमार भैंस? ई तो गाँव को फ्रॉड लड़के है। का कहे? हाँ, इसी कौनो ऐसे चीज बचा ना है ने। लहसुन, मरचा, धनिया, अदरक कुल बेच देत है उकार के चोरी कइके। हाँ, मुर्गा, मुर्गी, छेड़, है ना, बकरा, गेहूं, चाहे दाल, केहू के बस बहुत हम रखा रहे, वो कुल उठा के लेके बेच देत है। का रे, हमार 500 दे, हमार 500 दे। बा नाई भैया। अरे दे हमार 500, दे दे, दे दे। अरे यार, ऐसे ठीक तो भाई, हमरे घरा वाली भैंसिया रही, दुई गोड़ी बा। दे। दे पैसा, मरबू यही सब बा। धनिया चोर, मरचा चोर। ए भाई, तू संभारा हमन के जात। एक काम करा, तू से जात जा, हम इनका अब देखत है। ए भाई, गलती होइ भाई। अरे तोका तो मालूम बा हमरे भैंसिया रह गिरी बेचे के। हाँ, आजू तो कुछ छोड़ी। तू आजू छोड़ी दे बा तू।